भैया देखा जानता, एकर 5000 से 1 रुपया ज्यादा ना देबै हम। देखा, ना तोहार ना हमार। हाँ। देखा, हम केहू को ना मानब। हाँ। एकर हम जानता 3000 रुपये से हम 1 रुपये कम न लेब। ए भैया, रुका तो, कहाँ जात हा? कौन भैया? अरे, तू ही कहात है। अरे, हमका कहत हम तोहार भाई ही? नाहीं भाई, नाहीं भैया, भैया कहात है। तब काहे भैया कहे है? हाँ? अरे यार भैया, बताओ तन कहाँ जात हा? भैया का करे के है? जो तोर हम भाई न होई तो? पगलेट कहा। भाई ना यार, भाई। बदतमीज मेहरारू समझाई ले। अरे पगलेट जिन बोला, भैया कहाँ जात हा बताओ। पागल है हम? ओइसे तू कहता ही है। हमार देख मूड सही ना, हम भांग खाई, ठीक है? भैया तोहसे काम रखे। हम कतहूँ जाए तोसे मतलब? अरे यार तोहसे काम रहा ना। हाँ बताओ का काम है? कहत ही गाँव तोहरे केहू के सेकंड हैंड गाड़ी बिकाऊ बा है? गाँव छोड़ा, हम खुदे बाइक बेचत ही। सही में? हाँ। भैया चाहत रहा हमें चला दे देता है। पैसा लागे 5000 रुपये, 1 रुपये कम ना लेब। हाँ भाई, ले पैसा ले यार। अरे तब जिन दा, अबे गड़िया ले लिए तब दी है। हाँ, हाँ, पैसा दे दे, चले आवा, दिखावा। आवा, गड़िया देख लिए तब लिए। आवा, जावा, आवा। देखा, ई जौन बाथरूम बा ना, ई हमारे का हम बनवाओ तो देखा सही बनबा कि नहीं बनबा। यार एकदम पागल है, गाड़ी दिखावे आई है, बाथरूम दिखावे आई है। जौन दिखाओ तो ओकर देख लेना कि हमें गाड़ी देब ना, ठीक है? काहे ऐसन बोलता है? ऐसन नहीं, जौन बोलता है, एकर देख के बतावा, अच्छा बनबा कि नहीं, बतावा अरे पहले। तो भैया, जे बनाए बाटे, ओका देखावा ना, मिस्त्री के देखावा। तो हम कहे, तोरे से दिमाग ना आइबे? का हम इंजीनियर है यार? इंजीनियर जाए देखावा, बढ़िया बनाए कि नहीं बनाए है। तो इंजीनियर ना मनई है ना? हाँ, मनई यही तो। तोरे कहूँ बाथरूम वाथरूम नहीं बनाबे? नहीं, हमरे नहीं बना बाटे है। तब जनता ना आई है, बाथरूम नहीं बनाबे। हाँ। वही हाल, बंदर क्या जाने अदरक का स्वाद। तोहका का पता है बाथरूम का होत है? ये बताओ, ये गड्ढा सही बनाबा कि नहीं? गड्ढा सही बनावे ना बनावे, अपन खोद के चेक कर ले, गोड़ हाथ टूटे तब जान जाबा। पागल है का यार, तोर दिमाग खराब बा का? तो हमसे का पूछता है यार? तो हम कूदब यार। हाँ, कूद लेबा तभी पता चले सही बा कि नहीं सही बाटे, गहिर बा कि नहीं गहिर बा। उनका कुदा दे अपने मेहरारू के। हाँ, जाओ ना कूद जाए, हमार गोड़ हाथ टूट जाए ना। यार एकदम पागल हा भाई यार, तू गाड़ी देखाबा का बोधन करबा? देखा, हम जवन कहब वही करबा तभी गाड़ी मिले। अब यहाँ आसपास के गाड़ी बेचत नहीं, हम एक बेचत है गाड़ी। हाँ तो भैया हम पैसे देबे ने, चला गाड़ी बेचा, हम पैसे ला अपन जा हटा भागा। पहले बताओ बाथरूम सही बनबा कि नहीं बताओ? हत तोरे मनई की। का मनई की हत तोरे? बाथरूम करता है। अपने मेहरारू समझा ले, हम गाड़ी देब ना। ए, चुप रहा, चुप रहा। चुप रहा। देखा, हम बताओ तो भाई, बिल्कुल बाथरूम तहार सही नहीं बना बाटे, जानता है? एमे पत्थर लगवा के तू ईंटे लगवा दे यार, बहुत खराब काम के है बाटा है। पहले इधर हल्क बैठ ट्राई के बताओ। तो सीट उट लगा ना, का बैठी यार? यहीं बैठ के बताओ, देख कैसे, मतलब, बैठे में कंफर्टेबल बा कि नहीं? अरे, तो बैठ जाता ही, पगलेट दिखात बा। भाई, बिल्कुल सही ना जानता है, एक नंबर घटिया बनाए बाटा है तो भाई जानता है। हट पहले, हट। हाँ। हमको देखे बैठे के। अरे, हमें ढकेला जी। देख, ऐसे हलब बाथरूम खोल के। हाँ। अब ऐसे बैठ के ऐसे करब। हाँ, जौन नहीं समझा, तौने ठीक। ऐसे। अब फिर भाई यार, का बोलन के चलता, गाड़ी हमें दिखाई देता तू। चल, अच्छा, चल। ससुर तोहका एकदम जाबा विदेश का, दुबई जाबा का, गाड़िया दिखाई देता, गाड़िया तो मारा जाते हैं। जाए के लिए ससुरारी जाए के बाटे भाई, इनका लिए जाए जाना। तो हम कहते गाड़िया नहीं लेवा, ससुरारी नहीं जाबा। आज पैदल ही जाई। तो तोरे सवारी नहीं चला, तोरे यहाँ का अकाल पड़ब, तोरे यहाँ का एकदम गरीब इलाका का गया का? तू खरीदे आई जाई तो से। चला, चला, दे दे गाड़िया, चला। मारा जाता आ गया, चला। अब देखा जौन ई बाथरूम में ना, हमरे जौन है पापा ना भैंस वैंस बेच देन, तो अब एक हम बाथरूम बेचत है। राजू एकदम पागल है का, ई हौदी है, बाथरूम है, है? अरे भाई, चाहे हौदी हो, चाहे बाथरूम जौन है, वो ठीक है, एक हम बेचत है, अगर केहू ले तो बताया। तो यार, कब समय बाथरूम दिखावता, हौदी दिखावता, गाड़ी ना दिखावता है। देखा, हम भांग खाए, हमार दिमाग काम ना करत, हम पागल हो चुका है, हमरे गाड़ी उड़ी ना आए, ठीक है? तो से अपन जा काम करत जा, ठीक बा? ए हो सुनता है? हाँ? ई पगलेट दिखाता, अब चली घरे। तब का राजू को उठावता है, कब भाई समय से आए के? आओ चल जाए। अच्छा, चला। रुको, रुको, जा, रुको, आओ, चला दिखाई गाड़ी, अब, अब सही में भाग ना आई। बा यार, गड़िया बा, आओ दिखाई। चला। चला, लेकिन अरे। का हौदो अगर केलो तो बताया। के ले यार, हौदा सड़ेला, हौदा के, एका फेंक दे ना, खतहा होता हमें। एका फेंकब ना भाई, बेचब एका जानता है ना, एका 20-20 हजार के बिचाई है। एकर 1 रुपये क्यों नहीं दे, चला। एक काम किए, तू ही खाना खाया, ठीक बा ना? चला। हाँ, हाँ, खाना खाई कामे आए तो। हाँ। तू खा ले, तो इसे भैंस से दिखाता हुआ हो। अब हम छोड़। समझा ले, गाड़ी हम ना बेचब। अरे बोला जी नहीं, चला हमके भाई। काहे भैंस बनाए ना, मैं मारा चंडा देख जिया तोहार। चला भाई, चला। आवा। आवा जा, आवा। आवा। देखा, हमारी ही गाड़ी है यहाँ। तो भैया कैसे का जंगलवा में खड़ी के है यहाँ? ये काम लाए चुराई के। देखो भाई, हम चोरी वोरी वाली गाड़ी न लेबे, जानक नहीं आए। एकदम पागल है का यार, ये काम ना अपने पापा के डर के मारे यहाँ चुराए है। काहे से हमारे पापा हमका चलावे ना देते ना। अच्छा। हाँ। भांगो खाए बाटे कि एकरे ऊपर कैसे भरोसा करी, चोरी के न होई गाड़ी। अरे चला, झूठ थोड़ी बोलत है। आओ भैया, लेके आओ, पहले आओ। चला, हट गया ना, चढ़ाई दे अब। हट गया, हट गया, हट गया, हट गया, भांग खा अरे पागल, कौन भरोसा? देखा। हाँ भैया। ये हमारी गाड़ी एकदम कंडीशन पर एकदम नई गाड़ी है ना, गाड़ी में कोनो दिक्कत ना है, ठीक है? हाँ भैया, ठीक है। हाँ। कितना देबा एकर? भैया देखा जानता, एकर 5000 से 1 रुपया ज्यादा ना देबै हम। देखा, ना तोहार ना हमार। हाँ। देखा, हम केहू को ना मानब। हाँ। एकर हम जानता 3000 रुपये से हम 1 रुपये कम न लेब। अरे मोर माई, ये तो बहुत नीक करई बाटे, कम कीन पैसवा। अरे भांग खाए बाटे, ई सनका बाटे। हाँ भैया, हम तोहका 3000 देत हई, हाँ? हाँ, ठीक, पैसा लावा निकारा और निकार तुरंत निकला हियाँ से। हाँ, ठीक भैया, ला। हाँ। कागजवा? हाँ भैया, गाड़ी कागज। एकदम पगला या का, कागजवा चटबा, कागजवा से चलाबा गाड़ी, हथवा से चलाबा? हाथे चलाब गाड़ी। तो फिर कागज का काम बा? हाँ भैया, हाँ, हाँ। ला पैसा दे। ला हे, ला। कागज का करबा? अब अरे भैया, तू ना जाना था, गाड़ी के सथवा सथवा ना कागजवा और रहत है। कागजवा ना का तू, हम तोहू दे देबै, जा लेके निकरा। चुप रहा, का बोधन जिन करा, इतना सस्ती गाड़ी मिली बाटे ये। हाँ। ठीक भैया, हम से जाते हैं। जा। हाँ। बैठी? जाओ, अगर को गाड़ी और चाहे ने, हाँ। तो फिर बताया, हम कहाँ से हर हफ्ता एक गाड़ी बेची थे। ठीक भैया, ठीक बा। तोहरे कंपनी में का? कंपनी ना, ना बनी, गाड़ी ऐसे आवत जात रहा सेकंड हैंड। चल तू का बोधन के हुआ बा। हाँ। जहाँ ऐसे चुरा चुरा बेची थे, अब गाड़ी के लाइसेंस फाइसेंस कागज फागज कुछ ना बे, कौनो मारी छोड़ नहीं है, हम जानते हैं इनकर। बड़का बना है गाड़ी ले, हमका पागल समझता है। बहुत दिन बाद गाड़ी खरीदे बाटी है, सबसे पहले ना तोहरे नैहरे लिए चला, अपने छोटकी सड़ुआइनी के ना बैठा के घुमावे पे। हाँ, चला ठीक है, हम घुमाया ना। हाँ, और बाजारे हाटे सब जगह ही उतर जा तू, वहीं गिर जाए। करे हैं, हमार गाड़ी कहाँ चुरा ले जाते जाए, हाँ? किस गाड़िया चुरा जाती भाई, गाड़ी हम खरीदे है। आज 3 दिन से हेगड़त ही एका, ठीक बा? हमरे घर में चोरी भा बा, 3 दिन होइ एका चुराए। भाई देखा, हम चुराए नाहीं बाटी, गाड़ी हम एका खरीदे, हम पैसा गिने 3000 रुपये, सेकंड हैंड गाड़ी आई है। कौन बेचेस एका बताओ तू? कौन बेचेस का, तोहरे गाँव में लेहे है। कौन हमरे गाँव में? हाँ। कैसन रहा उ? अरे भाई, लंबा रहा है, ओकर छोट छोट बाल बाटे है, मोट मोट ऐसे चेहरवा रहा है, उहे बेचेस है। पगला कहत हन का? हाँ भाई, उ फार पगला फार हफ्ता में दुई दाई, तीन दाई फार बेचबे करत है। हाँ। हाँ भैया, हाँ, कहा ना हफ्ता में ना गाड़ी हम बेचत रही थी, तोहई और चाहिए बताया। अब कहे हमार दिमाग काम ना करत, वो भांग खाए, ये कहत रहा। चल, ए गाड़ी लेके चला ओकरे घरे पहिले। भाई यार, काहे हम्मे जाए जहाँ जाता भाई है। लागम मारे भाई, जाओ, दिमाग जिन खराब के है। हे, अब गाड़ी खरीदे हैं तो हमार बोला जिन, बोला जिन, हमार मूड बहुत ज्यादा खराब बा। डंडा लाओ। चल गाड़ी लेके। चला भाई, चला। हाँ, हम चोरी थोड़ी कहे बाटे है, हम तो पैसा गिने, चला। हाँ, चल। चला। चला, हम तो अपन गाड़ी लेबे करब अब भाई। तो का हरकत रहे ना? आवा। खड़ी कर। तो पगला के। पगला, ए पगला, कहाँ भाई? हमारे ससुर आज बताए थे इनका हम। ससुर गाड़ी चोरा के बेचे हैं, डर के नाते निकरत ना है, डंडा पकड़। पहले ही बता जा, हाँ। हमरे दुआरे आए के केका पागल तुसे कहत तोरे भाई के, कहाँ बा उ, बुलाओ जल्दी। हमार भाई पागल हो, तुसे पागल है, ठीक है? मूड जिन खराब करे, बुलाओ, जितना जल्दी हो सके बुलाओ उनका। तहार मूड ज्यादा खराब होत, काट के धई दे अपने घरे। हमार गाड़ी चोरा के बेचे हैं नो। ऐसन होइ ना सकत, हमरे भाई बहुत संस्कारी लड़के हैं। या बाटे न इनकरे हाथ में बेचे हैं कि नहीं, पूछ लिया। हे, हे, दबाव जिन बनाओ जाना, हम पैसा गिने बाटी है। अब हाँ, पूरा गुस्सा तोहरे ऊपर बुताए का, ध्यान दे, शांत रहा चुप मार के। ठीक से खड़ा रहा, मैं कूटब तोका हम। लाठी ले आएगा तो बुलाओ, बुलाओ। बड़का। बुलाओ जल्दी, बुलाओ। हे भैया, हियाँ आओ तो। अरे हियाँ उबे। डर के नाते निकरत ना आई हैं। बुलाते नहीं है, झापड़ मार बता देता है। हाँ, चिमेरकी ये सब मारब एक गोजी है, बैठ जाबो ही। ए भैया। हमें कूटे बा ससुर ने ठीक हो जाई। जो भट्ठा धरो खाते बुला दे, तब भट्ठा धरो। का भैया, तुसे के हाथ गया, का बात है कि सलाम मचाए हाथ गया? भैया, यहाँ, भैया। अच्छा, तू बतावा, जंगल में हम एक गाड़ी बेचे ना, तू बेचा, बतावा। कौन भैया, कौन जंगल? हम गाड़ी उड़ी ना बेचे के। अरे, तू ही इनका कहा था ही। के है भैया ये? पता ना, हम थोड़ी जानता ही, कहा था तोरे हाथे गाड़ी बेचे आई क्या? कुछ नहीं भैया, हम गाड़ी वाड़ी केहू नहीं बेचे, हम का करी गाड़ी बेचे यार? अब्बा तोहन काटब हम, तोरे हाथे में गाड़ी पकड़े ही हम। भाई ये चुप रहा, ए, भाई यार, कहाँ इससे बदलत है यार, तोहन तो पैसे यार, लिया। हम कहते हम भांग खाए, हमारा दिमाग खराब का? हम का उठे, हम अगर गाड़ी बेची, हमारी गाड़ी है ही नहीं, नहीं, तो हम का करी गाड़ी बेचब? तू यार इसे बोलता तब आहू के कहा हम भांग खाए ही, हमारा दिमाग खराब है बात। पहले सुना, हमरे भाई बहुत संस्कारी लड़के हैं, ठीक है? भाई, तोहरे कुछ याद ना याद बाटे, हुई जंगल में बेचा है। भैया, हम कहते जंगल ना जाने थे, हम ना गाड़ी जानी ना भैया, तो कैसे जाने तुसे के है, कहाँ से आई है? अरे, शांत रहा, चोरक बहुत दिमाग होत है। हम मानते हैं ये चोर है, लेकिन हम एका ना जानते गाँव देश में चोरी करत हैं, चोरी बहरे करत हैं। अच्छा भाई, तोहका याद नहीं होता है कुछ? भैया, हम ना गाड़ी बेचे, ना जानी हमारे भैया। अच्छा, तू ही बतावा, जब हमारे गाड़ी है ही ना बे, तो हम गाड़ी कहाँ से बेचे? हाँ, बतावा। हम गाड़ी किधर से आसमान से लेके आऊ कि दुकानी पर से उठा के लाऊ? यार भाई, तू गजब बदल गया। अच्छा भाई, तोहरे याद नहीं आवत ना, चल अपने जवन बाथरूमो देखाए है, वहाँ चला के जाने याद आ जाए कौन, तुम्हें। कौन बाथरूम? जवन तोहार भाई देखाए, तोहार बाथरूमो जवन बनवाए है नया का। हम बाथरूम वाथरूम हमरे है ही ना, हम जाए खेते में। अरे सार, मेरे दाढ़े वैसे ये देखा गई। अरे कहत रहे ना, हर हफ्ते गाड़ी बेची थे। इहो कहत रहे। भाई, भाई, जे जानता है, तू सब वही चला कि जान याद आ जाए, भाई, चला यार, हाँ। भैया। कहाँ, कहाँ लिया के जाता है? चला, चला। अरे, अरे, चल बा। लगा। इनकरे कुछ बटबे ना की, कहाँ लिया के जाता है? भट्टा धरो, तू ज्यादा बकवास करता है, चल नहीं सकता है। ले, ले, पकड़, पकड़, पकड़। हाँ, यार, चलता भैया। आओ भैया, आओ। चला था। आवा। आवत जा। हमार गोड़ पिराए लागत चलत चलत। कहो भैया। हाँ। तोहार गाड़ी 3 दिन से हैरान बा। हाँ। और ई सरवा चोरा के ले जात रहा का? हाँ, चोरा के ले जात नहीं यार, तोहरे ऊपर पूरा फुल भरोसा बा। तू एक दिन हमरे साथे हेरवाए रहा, पूरा दिन भर खाना तक ना खाए रहा तू। हम कहते थे इनका मार नहीं पावा था जब चोरा के ले जाता है तो। कहन बाथरूम के लगे तोहका कुछ याद आई जाए, बाथरूम के लगे लिया के चलत हन, देखत है अगर नहीं याद आई ने, तो आज हाँ यार भाई, कैसे फंसावत है यार भाई तू। चला देखी तोहार कौन बाथरूम है। हाँ यार, जौन दिखाए रहा है, आवा। आवा। गाड़ी ही खड़ी के ना हो, कहाँ बाथरूम हो बा? यही बा, आवा। आवा। चला। आवा भैया, आवा। हाँ। आवा भैया, देखा, ये बाथरूमो तहार है, ये देखा गड़हवा है, ये हमें दिखाए रहा तुम्हें, याद आई कि नहीं तुम्हें? यार, कैसे बाथरूम? हमार बाथरूम, हमरे का होते, कुछ है ही ना, हम का करे बाथरूम बनवाऊ? यार भाई, तो भाई, तोहन दिखाए यार, कैसे भुला जाता है? भैया, हम कुछ ना जानते, हमरे बाथरूम बा ना कुछ बा, और जानते जाने हिसाब से तू बोलते है ना, हम पागल तो नहीं है, लेकिन हम पागल हो जाब। भाई यार, ऐसन काहे कहत है यार भाई? तोहन दिखाया, हमें जंगल में ले जा, गाड़ी बेचा भाई, पैसो याद बा कि नहीं तोको पैसो? भैया, हमरे कुछ ना याद बा, कुछ ना याद, हम पैसे? हाँ। अगर तू हमका पैसे दे होबा ना, हाँ। तो हमार जेब चेक कर ले। हाँ, चेक करा, जल्दी चेक करा। जेब चेक करा। 1 रुपया बा? भाई यार, जेब में ना, घरे धइ दे होबा। अरे भैया, हमें पता हो तोहार इतना दिमाग कमजोर बा ना, पहिले ना हम सतर्क हो जाइत। भैया, हमरे जहर खाए के पैसे ना जानते, हमरे जहर खाए के पैसे ना बे, और तू कहा थे पैसे दे 3000, 3000 दिए तो कहाँ गए? उड़ गया आसमान में चला गया कि जमीन ले ले? पहिले चुप मारा, तू का करे मेरे भाई के फंसावत हा? फंसावत नहीं बहिनी, नहीं बेचन गाड़ी हम्मे जवन है। करिया वो भाई भुतवा तहार मार के उतार ले, बताए देता है। ए, हाँ, जबर चोर ए। से। अरे बहिनी, हाथ बाटे। ए, हमरे बहिनी छू जिन, ठीक है, इनके लगे जा यार, जा। यार, जाओ, हम जाओ उधर, भाग। ए, ए, भाई, ए। का? गड़ाहो भाई गिर जाई भाई, हमार एक मेहरारू बाटे एकलौती। का, केहू 10 मेहरारू रहत ही ने? भाई यार, जानता है, हमें यार बचाओ भाई, हमें जानता है, हमें गाड़ी दे दे, हम जाए, अपन मर जाए, जानता है। गाड़ी ने फाड़ी देखा, अब देखा, बहुत तोहार बर्दाश्त के बाहरे होत बा, तू वहाँ चोर, और देखा तू डरात है, ठीक बा, और तो बहाना बनवते आए, इनके मार। चोर है, शकल बा सारे के कर। जबर चोर से चोरा पहले सुना है, चुप, चुप, चुप। गाड़ी चोरा के ले जाता गया और ऊपर से बचे खातिर बहाना बनवता है, एक से एक बहाना। और तोहरा दिमाग काम नहीं करता बा, तो हमरे पर ओढ़ावता है। ए, मार भगाओ। मोना देखा था। मार भैया, भैया, मार दे, मार सारे के, मार, ए, मार सारे के। ए, मार दे। मार, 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 मार। पकड़, पकड़, पकड़। मार सारे के, मार। बा, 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 जा, जा, जा दे। भाग, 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 भाग। गाड़ी चोरा भाग जा, बचवा ना अगर दिखाई है। ए, मत ए, ए, हमार पैसे दे, हमार पैसे दे। चली जा, भाग जा, गाड़ी देवाब तो काम हम चार चक्का देवा देब। आ, यहाँ ले। भलवंशी, ये इतना भाग, जितना जल्दी हो सके निकल ला। भाग, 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 हाँ, भाग, भाग, यहीं से। भाग। भाग सारे। यहाँ गाड़ी ले, गाड़ी ले, भैया देखा था कैसे फंसा होता है ना, ना? चोर सारे। चला, चला, घर चला, जा, चला। चला। आवा जा, आवा। बिट्टी रे। का भाई? तै जा जानते घरे खाना ना बनाओ, ठीक बा? तू हरदम भुखाने रहत है। भाग जा, जा, हे, यूं भगाओ, एक भगाओ। ए, जा, जा घरे जा। हम आऊ चलाब। जा, कोयर बालक ससुर, जा चुप मार के। भाग ऐसे। जा। जा। आवा, यार आवा पहले आप। हाँ। ला। पकड़ा जानते हैं 1000? हाँ। 1000 तो 2000 हम। केस भाई, ये 2000? यार, हम कहते, अब देखा गाड़ी का होती, सेकंड हैंड आवे की पुरानी दुरानी। हाँ। अब रोज बहाना बने बने ये बेचते ही हमसे। हाँ। एक गाड़ी 10 दाम बेच चुका ही। हाँ। और पैसे ले लेते, गाड़ियों ले लेते। हाँ। तब फिर आधा तू आधा हम। यार भाई, ये 1500 रुपये देके चाहिए तो का ना यार। अरे तो बहाना अगली बार हम ले लिए, ठीक बा? अगली दाम हम ज्यादा लेवे के ध्यान दे। हाँ, और गाड़ी अपन लग जाए। और भैया ने कहा ना फिर कौनो बेच जाए। ठीक बा। हाँ। ए डंडो अपने घर ले जा, वहाँ संझा का अब लग जा। ठीक बा। ठीक बा, जा।